नमस्कार। हमरे चैनल अवधी रसोई में आप सबका बहुत बहुत स्वागत है। और आज हम बनावे जाइत है लौकी के बहुत ही बढ़िया हलवा, जौन कि सबका बहुत पसंद आवत है। और एका बनाइबो बहुत ज़्यादा आसान है, तनिको एमहन दिक्कत ना आवत ही, आप आराम से एका बनाए सकत हो। और देखो हम कितना नीक से बनायन है और एका बनाइबो बहुत आसान है। और हमार आज पहिला वीडियो है ये चैनल पर, तो हम सोचेन कि चलो कुछ मीठा बनावा जाए। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे खातिर हम लिहन है एक कटोरी दूध और एक कटोरी में थोड़े काजू और थोड़े बादाम छोट छोट काट के ले लिहन है। आप अपने पसंद से कौनो भी मेवा ले सकत हो। आधी कटोरी चीनी है और थोड़े दो या तीन छोटी इलायची, जेके छिलका निकाल के ले लीन है, और 4 से 5 चम्मच घीव है। और लौकी हुए जेका धोए के छील लिहन है। अब यहका कद्दूकस करा जाई। तो पहले दुई टुकड़ा में एका काट लियो, ताकि कद्दूकस करे में आसानी होए। और थोड़े मोट मोट कद्दूकस करे तो ई ज़्यादा सही से बन जात ही। तो हम कद्दूकस कइ लेइत है, देखो कैसे करा जाई। थोड़े मोट वाले से करो तो बहुत ज़्यादा सही से बन जात है एके। और एमहन जौन ई सब बिचवा में बिया वाला रहत है, वका नाई लिए का है, वका निकार दिए का है। ई बिया वाला जौन है और अंदर सफ़ेद सफ़ेद, ओका निकार दिया जाई और ऊपर ऊपर वाला कद्दूकस कइके ले लिया जाई। तो ऐसे हम सब कद्दूकस कइ लेब है। तो हियाँ हम देखो कुलिहों कद्दूकस कइ लिहन है, आप देख सकत हो। अब चलो, तो फिर अब चलो बनाइत है एका। तो एकर बनावे करती हम करहिया चढ़ाए दिहन है, जेमहन कि हम पहले घी डइबे। तो 3 से 4 चम्मच घी डाल के थोड़े बचाए लियो, एका बाद में डाला जाई। और जब घी गरम हो जाए, ओकरे बाद में ई लौकी जौन हमसे कद्दूकस किहन रहा, एका डाल के और एका चलाए के भूज लिया जाई 3-4 मिनट, जौने से ई अच्छे से भूज जाए। और जब ई सही से भूज जाई तो ई कम हो जाई, अबहीं ज़्यादा है। तो एका देखो, अब नीक से भूज गए है, बढ़िया से होइगा। अब एमन हम दूध डाल दी थे। दूध जौन हम लिहन है, मलाई वाला हुए। तो एक कटोरी दूध लिहन है, तो एमन हम डाल दिहन है। यहू का बढ़िया से चलाए लिया जाई और 2 से 3 मिनट एका पकाए लिए का हमें, ताकि दूध हमार नीक से लौकी में मिल जाए। तो हमें एका चलावा रही बिच्चे बिच्चे में, नहीं तो ई चपक जाई फिर करहिया में। देखो, उबले लाग है नीक से और दूध हमार एकदम कम होइ गवा है। और अब एमन चीनी डाल दिया जाई। चीनी डाल दिहन है एमहन, जौन हम आधा कटोरिया लिहन है चीनी, तो एमहन डाल दिहन है। अब एका नीक से हम सही से मिलावे के बाद में हमें 1 मिनट तक एका भूजे का परी। तो 1 से 2 मिनट एका सही से चलावत चलावत भूज लियो। और देखो, चीनी से चाशनी निकर आया है। अब हमें 1 मिनट और भूजे का है एका, देख सकत हो आप। अब हियें पर डाल दियो इलायची, जौन छोटी इलायची हमसे भी लिया गा रहा, वोका डाल के और सही से मिलाए दियो। और बस एका चलाए चलाए के बढ़िया से पका लिया जाई। ये देखो, बढ़िया से होई गा है। अब हमें इसे बढ़िया से चलाए के और अब एमहन मेवा डाल देबे। तो जौन काजू बादाम हमसे काटेन रहा, वहका डाल देबे और थोड़े थोड़े बचाए लेबे। बाद ही में जब निकारा जाई कटोरी में है, तो ऊपर से डावे करती। बस अब एका नीक से चलाए लो 1 मिनट। और जौन घी थोड़ा बचायन रहा, ओका फिर हियाँ डाल दीत है। अगर जो घी ज़्यादा ना नीक लागे तो ना डालो, काहे कि पहले से एमहन घी है, तो डाइब जरूरी नहीं है, लेकिन अगर डाल देहो तो एकर स्वाद बहुत ज़्यादा नीक लागत है। सब डाल के बढ़िया से चलाए के बनाए लिए का है। देखो, कतरा बढ़िया हलवा बन के तैयार है, आप देख सकत हो। बस हम 1 मिनट और चलाए लेबे, बस एका निकाल लेबे। देखो, हलवा बनके तैयार होइगा है। बस अब एका एक ठो प्लेट या कटोरी में निकाल लियो और देखो कतरा नीक से बनिगा है। और यहाँ हम निकाल लिहन है कटोरी में। देखो कतरा नीक लागत है एमहन। ऊपर से मेवा डाल दियो थोड़ थोड़, जेसे देखे में बहुत नीक लागी। तो अगर आपका रेसिपी अच्छी लागी, जौन हम बनायन है, एके विधि सही लागे आपका, तो आप अपने घर पे बनाओ और वीडियो का लाइक करो और दूसरे लगे भेज दियो। अच्छा, हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिहो और कमेंट करके बताओ कि रेसिपी कैस लाग। आप लोग हमरे चैनल में ई विधि देखियो, एकरे लिए आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद।